कहो बनवारी, हमके तू एक बात ई बतावा, जब तू मुड़वा पे अपने बोझा लिहे बाटा, तो वहनिया का ताकत बाटा? अपन रस्तवा देख के नाही चलत बाटा? कोनो गाड़ी मोटर वाले अबे यहीं धर के चाप दिहे ना, तो यहीं मुँह बाय पड़ा रहबा, केहू पूछी ना तुहें। अरे मोटका, तू त कबो कबो फालतू बतकही करे लगत हू यार। हम त ई बतिया सोच सोच के एकदम से परेशान हई। अगर हमार अम्मा एकरे के नइया इतनी सुंदर रही होतिन, तो अंदाजा लगा लियो कि हम कितना सुंदर रहा होइत। एक बात बता देत हई हम, जहाँ चलत बाटा शांति से और सीधे से चला वहीं, नाहीं त अगर हमरे गुस्सा लग गवा, हमरे रिस अगर लग गवा, तो जान लियो कि एम्बुलेंस से चलबा घरे तू। अरे नाही हमार मोटकी, तुहें रिस उस थोड़ी ना लगे। अरे हमार कहे के मतलब है, जौन तू ई नीला पीला साड़ी पहिनत हू, ई सब सड़िया निकाल लियो। ई सब सड़िया उतना बढ़िया ना लगत देखे में। तू पहिना करा लाल कलर साड़ी, लाल कलर तू साड़ी पहिनबू ना, सही बतावत बाटी, एकदम लाजवाब लगबू तू। माने दू ठे साड़ी देवा में तोहर गाँड़ फाट जात है और चला बाटा हमके लाल पीला साड़ी पहिनावे। चुप मार से जोने रास्ता चलत बाटा, चुप मार से चला उहैं और ज्यादा इधर उधर बतियाबो तो जान ला हमसे बुरा केहू होई नहीं, का हम बता देत बाटी बनवारी तोहके। अरे मोटका, देखा तू ये सब बात करत हू ना, तबे हमके अच्छा नाही लगत। इतना दिन बाद तोहके हम कहबो करे कि तनी के लाल कलर साड़ी पहिना, तनी के लाजवाब लगबू, और तू ऐसन ऐसन बात बोल देतू, हमार मूड एकदम तू खराब करके रख देतू। अरे हमार नाव है बनवारी, जान लियो हमरे पैसा के कमी थोड़ी ना है। तू रुका यहीं 5 मिनट, हम 1 घंटा में आवत बाटी। ई जौन सामने खड़ी बाटिन लाल कलर साड़ी पहन के, इनसे तनी के पूछ आछ ली कि ई जौन सड़िया पहने थिन कहाँ से ले आए हैं, कौने ब्रांड के हवे, पूछ ली, तब जाए तुहूँ बिना ऐसे ही ना हम लाल कलर साड़ी ले आई। देखा जौन पहन के खड़ी बाटी, क्या लाजवाब लगत बाटे। ई रास्ता में चलत हुए 10 लोग पीछे लग जात होइहें एकरे। नाही, नाही, हम 5 मिनट न रुकब, तू 1 घंटा में जिने आवा। जब हमार उमर समय रहा, जब हम जवान रहे, तब तो ई लाल ओल साड़ी हमके पहनउबे नाही करे। अब हम बुढ़ाए गए, बड़ा बड़ा सयान लड़का हो गए, चला बाटा हमके दुल्हन वाला साड़ी पहनावे। चुप मार से जहाँ चलत बाटा चला, और हमार ज्यादा दिमाग खराब करा ना, हम बता देत बाटी तोके। अरे हमार मोटकी, अरे उमर उमर थोड़ी नाही देखी जात है। अरे हम त कही था, जेके चाहे जौन उमर में जौन मन का वही करे। अरे अब जरूरी थोड़ी ना बाटे कि तू मतलब बुढ़ाए गई बाटू तो ई सब साड़ी ना पहनबू। अरे हम कहत बाटी जब तक जियत बाटू तब तक जौन मन कहत बा उहे कइला। एमन कोनो उमर समय थोड़ी नाही देखा जात। अरे तू सिर्फ हमके एक बार खाली कहि दे, ई जौन मेहररुआ लाल कलर सड़िया पहन के खड़ी रही, जाए के से हम पूरा पूछ आछ ली कि कहाँ से लिया रही, कहाँ से ना आए। अरे तुहें तो हम लाल कलर साड़ी हम पहना के छोड़ब, तू का लाजवाब लगबू। बतिया तो वैसे सही कहत बाटा, लाजवाब तो लगब हम। खैर हमार फेस कटिंग वैसे बाटे, जौन हम देखे ताके में वैसे बढ़िया लगत बाटी, लाल कलर साड़ी पहन लेब तो एकदम कमाल के लगब। अरे हाँ, ल, समझू ना बहिन के तू ई बात। कब्बे से हम समझावत समझावत एकदम पक गए है, तुहें तो हमार बतिये नाही समझ में आवत। जब तक तू अपने दिमाग से समझतू ना, तब तक तुहें कोनो बात समझ में नाही आवत। अब खाली हाँ बोला और जा ओसे हम बातचीत करी साड़ी के बारे में। अच्छा चला ठीक बाटे, जब इतना कहते बाटे तो जा पूछ के आवा, और 5 मिनट के अंदर तुहें आवे के बाटे, तुरंते पूछ के आया, देरी मत लगाया। अरे तो मतलब 5 मिनट में का कुछ ले जात बाटी का तुरंते लेके चलाओ? अरे तोहरे साड़ी के बारे में पूछे जात बाटी, अरे पूछब कहाँ से लिया, कैसे मिला, कैसे ना, तनिक पूछा पाछब कायदे से तब आओ, कि मतलब तुरंते जा तुरंते चला आओ। हम त कहत बाटी तू रुकी रहा यहीं, हम देख लू 1 घंटा के हम अंदर ही चला आउब। चला अच्छा ठीक बाटे, जा हम तोहार यहीं इंतजार करत बाटी। अरे भैया, चला ठीक बाटे, बैगिया है रखे ही देखत रहा, हम ओसे आवत बाटी पूछ के। अरे जात तो है, तनिक जल्दी करा।